लगाइ दिहू हमरे घरे झगड़ा। होई कि तोहरे करेजा में ठंडक पहुँच गई, करेजा तोहर जुड़ाई गया, हाँ? कि कैसे ससुई पतोहिया में लड़ाई नाहीं होता? लगाइ दिहू ना, ला, लड़ाई लगाइ देहू, ठीक बा। ऐसन ऐसन सराप देत हई, ऐसन ऐसन सराप देत हई ना कि जवन पतोह तोहार आए, साँझइ आए और सबेरे लुक्की छुआए तोहें। तू जानत हू, राम को कोप, इतनी अग लगउनी, इतनी अग लगउनी ये बाटिन कि इनसे हम 2 मिनट खड़ी होके बात का कहे, और मन जोर के इतनी बड़ी बात कह दीन, और आग लगाए दीन हमरे बूढ़ा से। जब से आई हैं, इनके घरे से मुँहे मन के जैसे बर्रई चबान बा। कर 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 लाग हैं, पूछत है, "मम्मी का बा, मम्मी का बा, अम्मा का बा?" बोलता ही ना यहीं। अरे का बा, जौन गइल उनके घरे कहू, जौन गइल उनके घरे का, हमें समझे ना तक हम कहे काऊ। हम तो कुछ कहबो ना किए, लेकिन अब 2-4 दिन बुढ़िया हमार ऐसे कर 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 करे, जब ओकर दिमाग ठंडा हो जाए, ठौरके हो जाए, तब हमसे बताए, तब बताए, तब इनसे हम पूछब कि कहो बहनी, हम तोहे का करे? बिग बॉस खेलत हईन, हाँ, बिग बॉस खेलत हईन, दिन भर उहे तो देखत हईन, हे जे लड़त हन, हो लड़त हन, हे लड़त हन, हो लड़त हन, उहे कुल ये सीखत हईन, हाँ, लुकारा छुआवत हईन, हमरे घरे में आग लगा दीन। बुढ़िया हमार 2 दिन से मुँहे ना बोलत बा, हाँ, काऊ ये ऐसन मंतर फूँक दीन, और हम समझी न पावत है कि हम कहे काऊ, हाँ।